अरे इतना बड़ा दुआर बा, बहारत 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 करिहाँव टेढ़ होइ गए। 4 बजे उठी थी सुबेरे, लेकिन 1 मिनट फुर्सत नाई पाए, 8 बज गए। गए सरिया के लगे बहारे, अबहीं तोहने बैलन के लगे बहारे ना आई, खाली अबहीं गाय के लगे बहार के आए है। बैला के लगे जाही के बाटे पानी सानी देखावे, सरिया साफ करे। गए गाय के लगे साफ सूफ कइ के आए, आए घर पूरा बहारे, दुआर बहारे। इतना बड़ा के घर दुआर पर बहारत बहारत हमारा कुल करम होइ जात है, 8 बज जात है हम्मे, 8। एक ठो लड़किया बा हमार, घीन भरे क वैसे पड़ा रहत है बेचारा। ना बाटे का, इतनी जून होई के खाना पानी पाई जाए। बुढ़ंचा हई, उनसे कहब कि 1 लीटर दूध लई लेवा करा हमरे बेटवा ताई। उहो नाई लेत बुढ़िया, उहो कहित कि 1 लीटर दूध लई ला, हमार बेटवा 9-10 बजे ले वैसे परा रहत जब तक खाना नाई बनाइत। वहने 2 साल के लड़के कितना औकात बा, लेकिन 1 लीटर दूध नाई लई पउती बूढ़ा ओका ताई। कुल वही झिनकुआ बाप के कमी या कुल। अगर उन्हीं वह लायक होते तो आज बूढ़ा काहे न सुनती, लेकिन उन्हीं वह लायक नाई हैं, तबे बूढ़ा अदरौना लगावा थी। राजा हमरे मने तुही भावा थ्या, राजा हमरे मने तुही भावा थ्या। तू तो घूम घूम घरही में आवा थ्या, राजा हमरे मने तुही भावा थ्या। अरे फूका परे जाए इस घर दुआर। सुबेरे से उठा, बूढ़ा नाय कहती, लावा तनकी हाथ बटाई ले, बहिन करे धरे लायक हई, वह खटिया पकड़े बैठी रही हैं। हे अम्मा, मेरे भूख लाग बा। अरे चल थई बनाई थे पूता, बनाई तबे तो खाए के पइबे, बिना बनाए कहाँ पइबे, भूख लाग बा। नाहीं अम्मा, हमरे बहुत जोर भूख लाग बा, बहुत जोर। हमहू जानत हई बेटवा, जानत हई भूख लाग हो, इतना जून होई गए। का रे मोटकी, अबहीं तक ते झाड़ू ये ले खड़ी है, काव करत है इतनी जून होई गए? अबहीं ये बहार होत हई बूढ़ा, और काव करत है, का बैठी रहे है, अबहीं की बहार के निमकत हई। अरे, 4 बीघा बहारइन क रहत है, बहन के तू बहार के निमकत हो। जितना कमवा तू 4 घंटा में करत हो ना, उतना कमवा हम आधा घंटा में कइके बहाई देत रहे है। सुबेरे से उठी हैं, का जनी कहाँ टुहरे टुहरे करत रही हैं। इतनी जूनी तक का हम बहार बटोर के खाना पाना बनाई देत रहे, जेकर मन कहत रहा वो 8 बजे तक खाए पी के अपन निकल जात रहा है। हे बूढ़ा, अक्को दाएं हथवा गोड़वा बंद नाय बा, अक्को दाएं बैठी नाय है, करते है सुबेरे से उठ के, का जनी कैसे तू कई लेत रहू है। अच्छा चल के खाना बनवा, ये बात ना दोहरावा हमार। हाँ चलत हई बूढ़ा, अब खनवे बनावे जात हई। अम्मा, अम्मा, खाना बनाऊ, हम्मे ताईं दू ठो पराठा बनाई दो। हाँ बनाई दे पूता, चले तो पहले खनवा बनावे। काव कही, घरा भर का हमार काम नाय जनात कि हम काव किहे काव ना, घरा भर देख के गुस्साते रहत हैं। या जल्दी से पानी देखाई दी, नाहीं ते अब्बे बुढ़िया यहू ताईं आए चिल्लाए लागे। जल्दी जल्दी पानी वानी देखाई ली, अब्बे हमरे एक जने आवत होइहैं, उन्हों खाना खाए के जून भय बा। का हो बड़की जिज्जी, खाना वाना बन गया? हाँ, हाँ बहिनी, खाना वाना बनाई ले, ये इन्हन का पानी देखाई देई, तो जाई सबका बलाई के देई खाना। ए, का बनाऊ जिज्जी, इतना जल्दी बनाई लो, बहुत जल्दी बनावा थू। हे बहिनी, बहुत चीज बनाए ही, बहुत चीज, रोटी, सब्जी, दाल, चावल, खीर। खीर बनवे वाली देखा दिहई मोटका। अबहिन तक तो देखे रहे है, दुआर बहारत रही नहीं कि 8 बजे तक, और 9:30 बजा, 1.5 घंटा में का जनी कवन ये बरह व्यंजन बनाए के धई दी। इतना झूठ बोला थी, जैसे लागत तो खाने नाय बनावत। बहुत झूठ बोला थी, लागत ये नहीं बनावत थी, और बनाए हुई है वो खिचड़ी उचड़ी। कहाँ चलू है दखिनहा, बतावत ना हो। अहे जिज्जी, हमहू बनाए खाए के निमके है, सब हमरे खाए पी लिहिस। बर्तन उर्तन धोए के हम कहिन जाई तनकी घूम आई। तू तो कहूँ देखातू ना केहू के घरे दुआरे। हमें कहे जाई तनकी रान परोसे घूम आई। का करी बहिनी, आजकल के जमाना बहुत खराब बा, रान परोसे कहूँ जाए लायक ना बा। अपने घरे पड़ी रहा, चाहे नून खा चाहे रोटी, लेकिन केहू के घरे दुआरे झकनी तकनी ना लगावे के करे काव बनत बा, काव नाय बनत बा। केहू के दुआरे आउब जाब जानथू, जमाना बहुत खराब होइ गया। जा जिज्जी, तोहन चाहे जवन कहा, बहिन हे ललका के लगे से आवत हई, तोहरे लगे खड़ी भए। अच्छा हे बहिन, लाओ झटपट पनिया पियाई ले जाई बहिन, हमरे को खाना ना खाए बा। तोहरे तो बहिनी सब खाए पी के बैठा बा, तबे तू आराम से घूमत हो। तो जिज्जी तोहरी के नाय हमरे चार ठो सरिया नाय बाटे कि गाय भैंस और ऐल बैल कुल बान्हा हुए। तोहरे न देखा था कुल चीज राखा है, इनका नहीं कौने कामे का। आजकल न केहू बैल से खेती करे न कुछ, तबो कुल चीज राखा रहा थे। तो का करी बहिनी, हमार बुढ़िया कुल राखे बा जनते हो। अच्छा हे बहिनी, ये पट से पनिया पियाई लेई। हाँ, हाँ जिज्जी, हमहू चलत हई और देखाई ला पनिया। जिज्जी हमरे मोटाई गए हैं, डोल तो पौती न नाय, जौन 1 घंटा में काम करे तौन 2 घंटा में करा थी, तब इतनी जून तक का हम बाझ रहा थी। अब दखिनहा घरे कवन काम बा? देखी तो झाड़ू पोछा बूढ़ा मार लेत ही, वो खाना बनाए लिही, ना कोठी गाय हईन, ना भैंस हईन, कुछ ना, कौनो काम नाय बा, खाली खाए बनाए लिही बस। घरे घरे ये अपन घर दुआरिया दे, उनके घरे, उनके घरे। बहिनी का तोहरे होत बा, बहिनी का तोहरे होत बा, लुकुर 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 लगाए रही हैं। हमारे ई आदत बा ना केहू घरे लुक लुकाई। अच्छा, झटपट पानी पियाई, जेका जौन करे के होए करे। पी ले पनिया, पी ले जल्दी से, हमें और काम करे के बा। अब बहिनी लागत एक्को जने आएन ना, केहू देखात ना है। कहो झिनकू के अम्मा, कब से तूका हम गोहरावत हई, कहाँ रहत हू ना सुन तू? अरे झिनकू के बाऊ, ये बहिन पानी देखाई के आवत है बैलन का, ये बहिन जैसे घर में आए है तुरंत बुलावे लाग गया। अच्छा लाओ पट से खाना, बहुत जोर भूख लाग बा। हाँ, हाँ, चला तुहूँ बूढ़ा, चला बैठा, हम लावत हई। का मोटका, अबहिन तक तहार रसोइया ना तैयार भय? होई गे बा अम्मा, चला बैठा दुनो जने ताई, हम लावत हई खाना। अरे बेटवा, कहाँ रही गई खाना लावे गईन? मोटकी के गोड़वा में जात बान्हा बा, जात अम्मा, जनबे करत हू, जवन काम करे जात है, टुघरत टुघरत करत है दिना भे। वही से हमसे इनसे पटत ना, वही से बेटवा। देखा तो सुबेरे से उठी हैं, का जनी कवन काम करी हैं, ई जून होई जात है। आ जाई दे दी दुनो जने का, दुनो जने के हम जानत हई, भुखान है बहुत जोर से। ई का बनाए है रे मोटकी? सुबेरे से तो इहे खिचड़िन बनावे के मौका पाए है। और का बनाई है मोटका, और का? जब इनका कौनो काम सहराए तब ना बरहा व्यंजन बनावे। सुबेरे से का जनी कवन लरिया ठेलत रहथिन मोटका, इनका कौनो काम नाय पता चलत। ला खाई ला मोटका, खाई ला, हमें ना खाई के बा, अपनी खिचड़ी भर ला, थोड़ी आग लागी होए। हमरे ना इतना जोर से आग लाग बे, हम जाती अपन बहरे कुछ खाए के चला आइब। ले रे मोटकी, ले सबके वाला खाई ले, हमहू ना खाबे। खाए आज तो जितना भुखान हो। तोहरे सबका एक दिन खिचड़ी मिल के इतना बड़ा रोब आवत बा। अबहिन हमार 2 साल के बेटवा बा, ओका ताइन 1 लीटर, आधा लीटर दूध ना ले पावत जाता केहू जने। ओका हम ये खाना रोज खियाई थे, ओका कैसे लागत है? अबहिन 2 साल के बेटवा खाना खाए, और इनके सबका एक दिन खिचड़ी मिल गई तो इतना नखरा दिखावत हैं। जा बनाए ला बूढ़ा, बनाए ला, तोरे हाथ गोड़ हो तो अपन बनाए के खाई ला। बनाए तो लेबे करब, का तोहरे भरोसे है, कहबू तबे बने। रह दे बेटवा खाए का, बचल थई बनाई थे। ले मोटका, ले, ले जा खाई ला, तार पेट नाई भरे आवत ना, ले जा। अरे, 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 हमार करिया टूट गया है। का होई गे रे मोटकी तहीं क्या? अरे, देखत है, देखत है, ऐसे आवत रहे कि ऐसे सरक के गिर गए, हमार करिहइये लटक गए। अच्छा चल, चल उठावे है, उठाए चल तहीं क्या लेटाई दी, डॉक्टर बुलाई दी, अब ठीक होई जावे। गए, गए, अब तो मोटकी करिहइये टूट गए, अब हमहिन के बनवे के पड़ी। ये तो फेंक दे जवन बनाए रही खिचड़ी पिचड़ी, वो फेंक दे, ना तो खाई ले होइत, तनकी पेटो भरा होत। अब चल थई अपने बनाइब, अब बिना बनाए फुर्सत नाय बा। अरे राम, अरे राम, बुढ़ापी बेरा, बुढ़ापी बेरा अब हम्मे बनवे चुरवे के परत बा। हमरे बस के ना बा, हम अपने आँख दीदा बचाई कि खाना बनाई। का जनी कहिया मोटकी ठिकाए, आज 3 दिन होई गया, 3 दिन होई गया, जल्दी से ठिकाई जाते, हमरे बस के नाय बा बनवे चुरवे के। ए बेटवा, काव करत है, ना सुनत है? काव है माई, काव है? झाड़ू मारत मारत देखत हऊ हमार करिहाँव टेढ़ होई गे, सोझ नाय होत ब्या। वही में झिनकुआ पीछे पीछे लटका रहा, कहत रहा हमें लई ला। ऐसे अम्मा हमें खिलावत हिन रोज एक एक घंटा लइके, तुहूँ लइके खिलावा। हमरे बहुत तेज गुस्सा लाग अम्मा, मारी एक झापड़। हम कहे, "बे लइके हम तोका खिलाइब?" वैसे हमार करिहाँव टेढ़ होई गे, दुआर मुहार बहारत बहारत। हे बेटवा हे, जल्दी हे सब्जिया काट दे, अब हे बल्टी में पनिया बा, हे चौरा धोए के दे तो पट से ना डारी बेटवा, और सब्जिया काट के दे। हमरे बस के ना बा खाना पीना बनवे के, कहिया ठिकाए उ? ए माई, माई हमरे बस के नाय बा, कुल गति होई गे बहारत बहारत, का जनी कैसे मोटकी कुल कई लेत है अकेले माई। हाँ बेटवा, ये तो सही कहत है, का जनी कैसे दुल्हनिया अकेले सुबेरे से कुल कई लेत है। ए, हमरे बस के नाय बा बेटवा। अब्बे जाइत है डॉक्टर के, फिर लियाए के लाइत है, देखित कई दिन में ठिकाए मोटकी। अच्छा जल्दी चौरा धोए के द्या, आज खनवा बनवे के बा, बिना खनवा बनाए फुर्सत बा, सबका बने बने खाली खियाई। अरे हमार करिहाँव ना लचकत बा, हम कैसे चौरा धोई? हम ना धोए पाइब चौरा औरा, हमार करिहाँव टेढ़ होई गे, सरिया दुआर बहारत गोबर काछत। नाहीं सुनिस, नाहीं सुनिस, उहो निमहुर काटा चला गा। हमहू न बनाइब चुरई, परा रहे, परा रहे आज। जैसे वो निमहुर काटो भूखे मरिहे, वैसे हमहू मरब, हमहू भूखी रह लेब एक दिन। हाँ बहिनी, 4 दिन होई गे हमें खाना बनवत, बतावा, बनवत बनवत हमारे आँख खराब होई जात बा यही में, हमहू भूखे रहब। का बड़की अम्मा, अबहिन तक का जिज्जी नाई थी कहानी तुहिन खनवा बनवत हो? ए बहिनी, आज 4 दिन होइगे, 4 दिन होइगे बनवत बनवत हमार देखत हो हाथ गोड़ धइ लिहिस, हमार आँख चली जात ब्या। अब आज हमहू न बनइब, मुँह छोड़ छाड़ देहे, परा रहा है, सब भूखे मरे, हमहू मरब। अरे तो बड़े जने से कहि देहे होतू, बनाई देहे होते ने बड़की अम्मा। अब जिज्जी नाई ठीक हई, केहू के तो करही के परे। ओनहु के बहिनी, ओनहु के सरिया काछेन और गएन चारा पानी देहेन गाय और उन्हें बैलन वैलन का, उहाँ झाड़ू पोछा लगाएन, पूरा घर में झाड़ू लगाएन, कपड़ा धोएन, ओनहु के करिहाँ टेढ़ होइगे, करिहाँ लचकि गे, जानू। अच्छा जिज्जी कहाँ हईन बड़की अम्मा? तनकी उन्हीं से काम रहा। वही घर में हई बहिनी, जा तू न वहीं जा, अंदरवा वहीं हई। ललका जिज्जी, बहुत बड़की अम्मा घमंड रहत रहा, अब घमंड टूटे जब से 4 दिन से बड़की जिज्जी नाई काम करत ही। हाँ दखिनहिया, दिन भर बड़की जिज्जी इतना काम कराथिन, अपने सबके देखा थे कितना छुट्टी रहत है, घरे घरे घूम लेइत है। और बड़की जिज्जी दिन भर काम कराथिन, न केहू घरे घूमब न टहरब, तबो बड़े जने कहिए काव करात हो। अब बूढ़ो लगाए रही हैं, कहूँ हमार गोड़वा मेज दे, हथवा मेज दे, हे ई कइ दे, हो कइ दे, बूढ़ो दिन भर लगाए रहत ही। ल्या, लाई दे है एक बाल्टी पानी, मने लइके जा, हमरे बस के नाई बा, हम कइ वही ना पाइब कुछ। अरे बेटवा, 4 दिन में पता होइ गए कि मोटकी कैसे कुल कमवा कइ लेत रही सुबेरवा से, तबो का बोलत रही। हमहू बोलत रही हरदम माई, हमहू कही काव करत हू घर में बैठ के, और खाना तू बनवत हो, खाली हम ये झाड़ू मारत हई, हमार करिहाँ वरिहाँ टेढ़ होइ जात बिया। का बड़की अम्मा, 4 दिन से जिज्जी खटिया धइ लिहे हई, तुहूँ बड़े जने, दोनों जने ही कमवा में थक जात है या। हाँ, सही कहत है छोटकी, सही कहत है। का जनी कैसे हमार पतोहिया कुल कमवा कइ लेत रही अकेले। आई गे बूढ़ा, राय दे हम कुल कइ लेब, उतना कमवा हम अकेले कइ लेत रहे, और 4 दिन से नाई के दोनों जने निकुरन चना चबात है या। अरे दुलहिन, का जनी कैसे तू कइ लेत रहू। अब आज के बाद दुलहिन तुहका कुछ ना कहब, तू चाहे जितना काम आराम आराम से करबू, चाहे इहे कमवा 4 बजे करबू और चाहे 2 दिन में करबू, अब कुछ ना बोलब दुलहिन, कुछ ना। ए जिज्जी, तू तो अबहिन कहत रहू 2-3 दिन में ठिकाब, डॉक्टर बताए हैं। ए, कैसे ठिकाई क्यों एक दिन बाद? अरे बहिनी, आज 4 दिन होइ गया, तू जब आए रहू कल्हियाँ तो कहत रहे है, लेकिन हमें कुछ भय थोड़ी रहा है, हम खाली इनके सबका सबक सिखावत रहे, सबक। इतना घर के काम अकेले करा, कहूँ से वही आवे, वही बोले काव करा तू, अब बूढ़ा के टाइम हो तो बूढ़ा बोले काव करा तू, वह सबक सिखावत रहे बहिनी, सबक दोनों जने का। हे झिनकू क अम्मा, हम्मे माफ कइ दे, अब आज के बाद तहिका कुछ न बोलब, चाहे जब तक ते खाना पानी देबे। एहसास होइगे झिनकू की अम्मा, एहसास कि घर के काम बहुत होत है। वह बहरे चला जात रहे, वह बहरे काम कइ आवत रहे, जानत रहे कि हम बहुत काम करी है। हाँ तो भैया बाबू लोग, ये कहानी कैसे लाग? हाँ बहिनी लोग, सब केहू कमेंट कइके जरूर बताया कहानी कैसे लाग। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, साहब लोग, वीडियो कैसे लाग कमेंट कइके जरूर बतावत जाया। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर ऐसे आपन प्यार और आशीर्वाद बनाए रहा। हाँ बहिनी लोग, चैनल लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला। धन्यवाद।